तो ये एक जने बाटे, नहीं पूछ लेई। हे भैया, गंगापुर राम भरोस किहाँ जाए के रहा, रास्ता बताइ देता राजू, भुलवा नहीं। जाता राजू राम भरोस किहाँ, हमसे जिन पूछा। हे भैया, का करे बिगड़त हा राजू? जा भाई, तू अघाई जाबा। अरे राजू, केस अघाई जाब, हमार पुरान व्यवहारिक है राजू, पहले उनके घर हम आवत जात रहे, बहुत दिन होइ गए, ई रास्तवा थोड़ चेंज होइ गया, एक नाते हम समझ नाहीं पावत है भैया, बताए देता है। देखत हा मार्ग निकार देहेन। का करे राजू, मार्ग निकार देहेन तोहका? हम उन्हीं के लड़किया है भैया। उन्हीं के लड़किया है? हाँ। तो का करे तोहका मार्ग निकार देहेन, कौनो ऐब के होबा तब मार्ग निकार देहेन, काम धंधा न के होबा तब न। बात तो सही है। हमहिन के नाहीं भैया, पूरा घरा भरे के मार्ग निकार देहे हैं। का करे राजू, इतना सीधा साधा आदमी हो, पूरा घरा भरे का करे मार्ग निकार देहें? वो भैया पगलाई गए हैं। पगलाई गए हैं? हाँ, जीन के पावत हैं, तीन के मारत हैं। जे जाए वहीं के मारिहैं। हाँ भैया, जा तू अपन। हे भाई, चला तब हमरे घरे तू। नहीं भैया, यार राजू, तू परेशान आ, चला हमरे घरे राजू। हम हाथ जोड़ते भैया, हम न जाब। क्या बात है सर। हमहू न जाब राजू, हम जात ही घरे अपने। लौट गया ही भाई। कहो, इतना सीधा साधा वो पगलाए गए हैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा। हे भैया, हमका गंगापुर जाए के भी रास्तो जाए। का कहे? हम कहे हमका गंगापुर जाए के बा, इहे रास्तो जाए। का करे, हमें गरियावत है सारे? राजू पूछत है, रास्ता बताए दे, गंगापुर इहे रास्तो जाए। फिर गरिया सरऊ। राजू, हमरे तोहरे का अटकी भई, जौन तोका गरियाई, हम तोसी रास्ता पूछत हई। अरे सरवा, का करे, हमें गरियावत है। राजू, हमका जाए पे झकरू खिया है। उठो सरऊ बे, उठा जाबे। लागत सार एकदम बहरे का आई। बात तो सही है। लेकिन एक सेकंड। हम कहे ये रास्तवा जाए ऐसे। रुको जरा। का सरऊ बताई थे। तो सार महा बहिर बाटे। आवा सारे, गरिया के आ जाता है, आवा। और अभी तो रुको। ए भाई, रोका, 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 रोका। क्लाइमैक्स अभी बाकी। ए भाई, हम जाते हैं। भड़वा देबा? कहो राजू, हम उस भाड़ा लेबा? राजू, हम भाड़ा अपने बाप से ले लेई थे, तू कौन हा जौन बात आई? ला फट 20 रुपये दा, सूरजपुर से आवता है। क्या बात है सर। ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा, सबर करो। ए भाई, ये काल हमरे मोटरसाइकिलिया तू सुल्तानपुर गा रहा, फट से 100 रुपये निकाला तो। क्या बात है सर। अरे राजू, मजाक करत रहे भैया। मजाक ना, दे 100 रुपये। अरे राजू भैया, मजाक करत रहे। तुरंत 100 रुपये दे ना, हम आगे ना जाए दे भाई। 100 रुपये निकाला। क्या बात है सर। आपन सबके ख्याल रहत है। जाए।